मैं बेला फुलवा गुलाब मोरी ननदी, मैं बेला फुलवा गुलाब मोरी ननदी, गुलाब मोरी ननदी, गुलाब मोरी ननदी, मैं बेला फुलवा गुलाब मोरी ननदी। फुलवा तोड़नी गई वही फुलवरिया, फुलवा तोड़नी गई वही फुलवरिया, मलिया के ऊपरा लोभाई गई ननदी, मलिया के ऊपरा लोभाई गई ननदी। मैं बेला फुलवा गुलाब मोरी ननदी, मैं बेला फुलवा गुलाब मोरी ननदी। कपड़ा धोवनी गई वही घाटे ननदी, कपड़ा धोवनी गई साथ गई ननदी, धोबिया के ऊपरा लोभाई गई ननदी, धोबिया के ऊपरा लोभाई गई ननदी। मैं बेला फुलवा गुलाब मोरी ननदी, मैं बेला फुलवा गुलाब मोरी ननदी। अरे ललका जिज्जी, हमहू आइ गएन। अब आई हो दखिनहा तो बैठो फिर, नहीं तो कौनो काम होए तो बतावा। अरे नहीं हमार जिज्जी, ऐसे आए पड़ेन है, ऐसे तहार गौनैया सुनात रहा बहिरवा तक का, तो हम कहेन देखी काव गावत हैं जिज्जी, काव करत हैं, वैसे चली मिल भेटाए आई, तो चली आएन है। देखा दखिनहा, अबे कुछ कहब तोहका तो लागे तुहे बेकार, जानियो, लेकिन बिना कहे हम रहबो ना करब। जो केहू घरे तू जावा करा, तो कम से कम बहिरे से गोहराई देवा करा। मनई घर मा कैसे बाय, कैसे नाही, कैसे उठा बाय, बैठा बाय, काव करत बाय, धरत बाय। देखा, यस केहू खिया ना करे के चाहिए। हमरे हिया नाय कि यहू खिया तू जा, नात बात, रिश्तेदार, टोला पड़ोसी, केहू खिया जा, बिना गोहराए जाए के नाय चाहिए, जानियो। और वैसे भी बहिरे से गोहरावे तो जब तक मनई निकरे ना, और जब तक ना कहे कि हाँ आवा, तब तक जाइन के नाय चाहिए। ई आटे छुतिहर वाला काम, निचप्पन वाला हुआ है, जानियो। बुरा ना मानू दखिनहा, लेकिन जो ना हम तो वैसे केहू घरे ना कही पाई तो। आई भवानी परई जाए, जो हमका इतने पता हुआ था ना, तो हम जिज्जी तोहरे घरे आइत न, जानियो। और दूसरे के तो कहत यहाँ, उहे हाल बाई ना, कि आने के राह बतावे, आपन देह कुत्ता से नचावे। अपना जाके जो ना बड़की जिज्जी खिया ऐसे करत हूँ, कतनी बार तो जो ना है घर में घुस घुस के कुछ चराए लाओ तो लोटा है, थरिया है, गिलास आटे, कतना बटोर बटोर धरे हो, और उहे आज तक हम जान के रह गए, लेकिन कहे नाय गए कि चला रहाई दे, रहे तो व्यवहार में बट्टे बाढ़े। और उहे आज तो हमार मुँह खोलवावतिया। कहिया हम तो रहिया ऐसन चली आए रहे ना, आज हम जो ना मान ले हम भुलाई गए, ऐसे खुला रहा दरवाजा चली नहीं आए है, का हम तोहार ले ली थे सोना चांदी, का चुराई ली हम तोहार? हम जानत रहेन है कि जब हम सच कहबे तो तीत लागे तोहरे। हम जानत रहेन है। अब तोहका जौन सोचे को तौन सोचा। और हम कहिया गई रहे हैं बड़की जिज्जी खिया लोटा थरिया चोरा के ले हैं रे? बताओ तो छिलोली, हमरे घरे इतना बर्तन खुदे बाटे, हमार बाप महतारी हमरे बियाह में कितना बर्तन दे दे रे, हंडा आटे, भगवान आए, बड़का बड़का डेग होई गए, और कौनो चीज बाकी ना लगा रहे, चूल्हा चौका कुल चीज हमार बाप दे रहे हैं। और तू हमका चोरी के इल्जाम लगावत है, चला जौन कहे खो तौन कही दिया, मुँह जमुआ गे, ऐसे काव कहा था इस रे? अरे तई झंख अपने का, तोहरे तो वैसे भाग के आए रही इसी गौने के राही, तू कहीं कुछ पौबे ना किहिस तई तो झूरे झपाटा। तोर बाप तो एक ठी दू ठी धोतियो दिए लायक नाय रहा हा, एक धोती में चली आए रही वैसे। ओए देखा इनके, यही तो हम जितने नाय बोली थे उतने हमारे कपारे चढ़ी जाती हैं। अल्लाह शर्म गया किसी के तैसी। हमार बाप नाय देहे बा, इनके कमाई खाई थे ना। तुअर कमाई खाई थे रे, तुअर बाप केतना देहे बाय, ये चोराए चोराए जौन बटोरे आयो, ये तोहरे के नाय नाय करी त हम, यही तो चली तोहरे के नाय हम चोराई बर्तन भाड़वा, कंघी तहा, अरे वो के जौन है राम जनमवा के माई के, वही कंघी झार के धरे रही मुड़ झार के, और कंघी तक नाय छोड़िस रहे थे, तो वही कहीं जात रही चोराई ली सी तय। कहूँ मुंगरी आटे, कहूँ जौन है बढ़नी आए, कहूँ डंडा गोजी आटे, लाठी आए, कौनो चीज तो ना बचत तोरे आँखी से। कुल तो चराए चराए धरे है यू। कहूँ खेते बारी जात रही है, नाई लगे केहू खिया कौनो हरहा आटे, मटर आए, कौनो चीज बच जाए। राती राती 12 बजे, 1 बजे जइहे, तूर घसोट लाई है। अरे मोरी मैया, त हमार गड़ा मुर्दा उखाड़बी, हैं? गड़ा मुर्दा उखाड़बी तै? त हमरे ऊपर लांछन लगाउबी, हैं? तोहरे कुकुरी के जाति भला करई। तबे हरजइया, तोर मन से धुआ मारत पीटत है, खूंदत है तुम्हें रतिया रतिया। तबे भाग भाग नैहरवा जात हियो। तबे आने नाही, लैलू गरी चल बुजरी करे रहत हियो रोज है। तबे खूंदी जात हियो। तबे तहार बुढ़ौना गरियावत है तुमका, ऐसे नाही। अरे तू काट लियो तो लहर न पाए मनई, इतनी चुप ही है तू। त आज के बाद हमरे घरे देखाई परिस ना, पकड़ के झोटी। नचाई देब, मरी जाबू तू, बिथराई परबू। एका जाने रहियो, आज के बाद हमरे घरे देखाई ना परियो। तै हर जाई, तोर खानदान हर जाई, तोर बाप महतारी हर जाई, तोर भाई भतीजा हर जाई, तोर भौजाई हर जाई, तोर पूरा खानदान हर जाई, तै हमका हर जाई कहबी, हैं? तोर मनसेधू ना तोका खूंदत, हमरे मनसेधुआ खूंदत है, तै ना पौतीस, तै ना नैहरे भाग के जातीस, हमरे मुँहे लगबी तै? चल हम तो तोहरे घरे ना आउब, लेकिन तहूँ अपने गेद गदहरा के रोके रहिस, हमरे घरे केहू आवे ना, ठीक है? अब अगर हमरे कलुआ से कौनो काम करावे तो पकड़ के झोंटवा तोहरो नचाउब हम। डराब ना एक्को पैसा के, जानू? हम तो तोहरे घरे ना आउब रे। तहू हमरे घरे ना आइस, कभो देखाए ना पाइस, मैं दुआरे कहीं आइस ना, ना गोड़हरिया काटिन लेब तहार। हाय रे मोरी मैया, बचाओ, बचाई दे दखिनैया, हमका मार डावती बा, बचाओ, बचाओ। अरे भतार काटी दखिनहिया, हमरे पतोहिया का मार डउबी का? अरे बचाओ भइया, अरे एकरे बलबलानी बा, हमरे पतोहिया का मारी डावती बा। हाँ, अरे छोड़, छोड़ हमरे पतोहिया का, हाँ, वका मारी डउबी, हाँ, छोड़, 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 तोहरे तनी जबरदस्ती बाटे, हाँ, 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 छोड़ दियो। ए, तेरी एतना औकात, तोहर एतना औकात कि हमरे बूढ़ा के तू झिटक दियो, उनका गिराई दियो, पटक दियो तू उनका, तू हमसे बच के जाए पउबू? अरे तू शेर हो तो हम सवा शेर हएन, तोका ही हम कूट के धई दियब, ई चूल्हा में झोंक देब, बरी जाबू तू। ललका चाची, छोड़ो हमरे मम्मी का, छोड़ो ना तो बार पकड़ के काट लेबे हम। छोड़ दो हमरे मम्मी का, हम अपने पापा बुला के लेके चला आओ। हाँ। करठ हो, तू हट जाओ, तहार माइन पहिले हमका मारिन ही, ये हमका मारिहैं तो हमसे बची जइहैं, हमरे बूढ़ा के टेल दीन, इतनी बड़ी इनका अख्तियार बा। नहीं तो हमरे